देखा भैया, हम लोग ये फाइनली गंगा आरती देख करके आई जात गई है। यहाँ अच्छा खासा बिल बनावे, जौन की बिल बने चाची के नाम। और यहाँ सब आई है ना ढाबा में खाना खाए, ना चाची? हाँ, और हाँ। खुले आसमान के नीचे खाना खाए के अलगे मजा है। एक साथ खाए में अलग बात है। भैया क्या के पूरा टाठी आई के रखा है बा भैया, सर्व करे के देरी बा है ना, तब से तू खाली टाठी स्टार्ट कर। बढ़िया रहे चाची? बढ़िया रहे? हाँ हो, बढ़िया। का खाना खाबू? अरे मरचा जैसे बा खात रहा तब तलक, नमक से बोर बोर के। तेरे आगे जो चीज बा, वो चीज ओकरे लिए। यार गल जावे चाची। चाची, खुले आसमान के नीचे खाना खाए का अलग मजा रहत है ना? अभी हमारे आगे मरचा बा, लेकिन तोरे आगे तो नमक आई गई तो। नहीं चाची, नमक ना खावे हम। अबे पति देव जी नहीं आवत हैं, तब तक उनकर वेट कर लिया जाए। भूख मर जात बा।